अरे कहाँ मर गइस रे मलकिनिया? तनकी कहूँ कुछ करे लागा, थोड़ी देर लेट होइ जा, नहीं के चिल्लुघार मचाए दिए थे, थोड़ी देर बर्दाश्त नहीं कर पउते। दिन कपारे पे चढ़ी आवा, हमें तू ना हमें नाश्ता दियो, ना हमें पानी दियो, ना हमार दतून भवा, ना कुल्ला भवा, और कहतिया थोड़ी देर बर्दाश्त नहीं कर पउता, कितना बर्दाश्त करी हम? तोहार सब आदत हमें नीक लागत है, लेकिन जब यह तू नरिया फार के चिल्लात है, तो हमें बहुत बेकार लागत है। मलकिन, जो तू अपना गटइया तक कस लिया थियू, हमें खाक ना देतू, हमार अतिया कलकलात है, तो हमें बहुत बेकार लागत है। अरे, तू खाए बिना टूट जाता, खाए थोड़ा पावता है तू। और खाए बिना टूट जाते हैं, अभी 25 साल उमर रही हमार, हट्टा कट्टा नौजवान पट्ठा लौंडा रहेन हम। 2 साल बियाह के ना भा हमरे, 4 साल का हमार लौंडा होइगा। यही उमर में हमार कमर पिरात, यही उमर में हमें देखात ना, यही उमर में हमार मूड़ पिरात है। ई सब ना खाए के नतीजा है। खाए बिना टूट गए ना हम, रवाई गए एकदम। और तू कहते खाए बिना टूट जाता। अच्छा, रहे दिया, अब अक्कल अब जाके बोले ना। चला बैठा, हम तो इतना नाश्ता लगा के लावत है। अरे, अम्हई हमार दतुन कुल्ला कुछ भवे ना कीन, पहले हमें तो दतुन लाओ, नाश्ता बाद में लायू। अरे, एक आध दिन बिना दतुने के नाश्ता कर लेवा, ता दतवा बुढ़ाए ना जाए। दांत मजबूत करे जुटा है, जैसे इनका बड़ैले के पेड़ा खाए वाले कंपटीशन में जाए के बाय। अरे, अब काहे खड़िया, जाके नाश्ता लेके आवा फिर। जात हई। जो नर्री फार के चिल्लात है, तो ये मन का नोचे पकड़ उखाड़ ली। मेहरारू भैया बहुत परपंचही हुआ थी, इनका जतने दाब के रखा उतने ठीक बा। और कहूँ इनका थोड़ी दुलराया, लुलुलुआ पुलुलुआ बनाया तो कूद के कपारे बैठ जइहें तोरे। और बाबू, का हाल है? सब कुछ ठीक ठाक है? अरे भैया, कुछ ठीक ना है ना, सब कुछ उखड़ा पुखड़ा परा बा, पेट झरत बा, आँखी से देखात ना है ना, एक्को कदम चली ना जात, सही से ना दवाई मिलत बा, ना नाश्ता मिलत बा, काव ठीक बा? अबलिक तो तुहे अच्छे से देखात ना रहा, तार मूड़ पिरात रहा, तोरे अंदर कमजोरी रही, अब तार पेटो झरे लाग। अरे भैया, जो मनई के शरीर से कमजोर हुआ था, ओके कुछ दिन आवत है तो का 52 बीमारी घेर लिया था। तू शारीरिक रूप से कमजोर होइगा, हाँ? हाँ भैया। कल घरे बना रहा छोला पूड़ी, कचर के खाया ना आओ, देखे ना बाव, मशीन थाम ना पाई, फिर होल छूट गया, पेट झरे लाग तहार, तो कहता शारीरिक रूप से कमजोर हो गए हम। आहि रे दैया, भैया तोहार कसम खाए कहत हई, मात्र दुई कटोरा छोला और 20 पूड़ी खाए रहेन हम। दुई कटोरा छोला, 20 पूड़ी कम बा तोहरे ताय? कम हइये बा भैया, जो हमार जवानी रही ही एकदम चरम सीमा पर रहेन हम, तो 50 ठी पूड़ी और 10 कटोरा छोला खात रहेन हम। अरे, जब तोहार जवानी रही तब खात रहा तू, अब ना खा पउबा। अब काहे तोहार लौंडा जवान होई गबा, वो कुछ खाए कुल तू ही खाए लेबा। ठीक है भैया, लेकिन हमार पेटवा झरत बा तो दवइया ले आवा हमरे ता भैया। सही में तोहार पेटवा झरत बा? हाँ भैया, मजाक ना करत हई हम, सही में हमार पेटवा झरत बा। मन कहत हमार लुंगी हमार बिस्तरा चेक कर लिया, वो हम थोर थोर लाग बा। इतना जोर से पेट झरत बा तोहार? हाँ भैया। केस तोहार पेट झरत बा? केस का मतलब भैया? अरे केस का मतलब कि टट्टी सूखी हो रही है कि रसादार? नहीं भैया, नहीं भैया, रसादार, रसादार होत बा भैया, पूरा फुहारा फेंकत हई हम, हमार फिर होल छूट गया बाय। ठीक है, यहीं बैठ के आराम करा, तो हम डॉक्टर के बुला के लेके आवत है। अबे भैंसाही सुई लगई है तोरे। ठीक है भैया। अरे, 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 भैंसाही सुई हम ना लगवाओ भैया, भैंसाही सुई हम ना लगवाओ, हमरे ता गोली ले आया। अरे दादा रे, ई तो चला गा, अब्बे डॉक्टर का बुला के लाए, हमरे भैंसाही सुई लगवाए, हमरे कुछ भवा ना, हम झूठे बहाना बनाए, लेकिन अब काम ना चले, लागत बा सुई लगवावे के परे, दादा रे। का हो के झगड़त हा तू? अरे सिक्कू क माई, कुछ ना, हमरे ऊपर तो चारों तरफ ये गरह गरा बा, लागत बा हमरे ऊपर अब विपत दादा फाट परा है। तोहरे ऊपर चाहे विपत दादा फाट परा हो, चाहे विपत माई, ओसे हमसे ना मतलब बा। हम नाश्ता लगा के धरे, चला नाश्ता कर लिया, थोड़ी एनर्जी ले लिया। अरे सिक्कू क माई, नाश्ता त हम बदियम कर लेबे, आज बहुत दिन बाद मौका मिला बा, चला इलू इलू कर लीन जाए। अरे, हमरे तो दुख बीमार रहा, एकदम थका माना रहा, अक्को कदम चली ना पावत रहा। तोरे अंदर एनर्जी कमी रही और इलू इलू करे तो तोरे अंदर एनर्जी आई गए। अरे सिक्कू क माई, इलू इलू करे त केकरे अंदर एनर्जी ना रहत, सारे मुर्दा कबर में से निकल के बहरे चला आवत, हम तो वहीं जिंदा हई। तो चला कोठरिया में इलू इलू करा जा, हियाँ चपरे में ना ठीक रहे। ठीक है, कोठरिया में चला। अरे माई रे, अरे दादा रे, अरे बपई रे। चला रहे इलू इलू करे, धइके बोखर दिहन, हमेशा क ताईं फुर्सत पाइ गए।